कनिया, चल जल्दी से तनन होमिया अगिया कइ ले, अब फटाक से चल कुछ और नाश्ता पानी होइ जा, अब फरिहारी होइ जा दादा, ओकरे बाद चल थोड़ा मेकअप सेट कइ लिया जाए, आईब्रो आईब्रो हमार थ्रेडिंग बनाए दे तरिया देखनहिया, बहुत दिन होइ गए बाटे, अब इनको बना नाई बाटे, देख केतना गज्झिन जाम के, तहन केतना बनवाए हरिया, सुंदर सुंदर लागत बाटे, देख हमार केतना मोट बाटे। तो चल पानी धानी पी के चाय उय हमार आईब्रो बनाए दे, और हमें नीक के साड़ी पहना दे नए जमाना वाला, हमार हेयर स्टाइल कइ दे, ठीक है? खूब सज सवर के तब चला जाई सेवई बनावे, ठीक है दादा? तने चार मनई आए बाहर के देखा खुश होइ जाए, हे फलानी पतोहिया दादा बड़ी सुंदर लागत है, हे फलानी पतोहिया यस दादा, फलानी पतोहिया वस दादा, जानी? अरे जिज्जी दादा, तू तो यही सुंदरता में चूर रहते कि हाँ, चार मनई देखा कहे जिज्जी बड़ी सुंदर है, जिज्जी बड़ी सुंदर है। तू तो यही पीछे मर जाती हमारे जिज्जी हो जा दादा। अरे तब का देखना, ये आजकल के मॉडल जमाना है, ठीक बाटे, तो मॉडल रहे परी, हाँ मॉडल। और जानतू नाई, आजकल हमरे कमी नाई बाटे, हमारे झिनकू बप्पा कमा कमा पैसा बेचत हैं, जानियो कि नाई? हाँ, बेच देते हैं पैसा हमारे झिनकू के बप्पा का, आदमी खाओ जंतु मन का खाए वही के। और गली मोहल्ला में गोलगप्पा चाट चाउमीन आवा करे तो दौड़ के झट से जा खाई लिया करत 40-50 के। तो जैसे आवत है गोलगप्पा वाला घंटिया बजावत है, राम जाने जेरा परनवा दे के फाड़ परी था। गिरे के और डरे मरे के नाई डराई थन कि गिर जाए, हाथ गोड़ टूट जाई। ज्यादा दौड़े जाए हमारे बुढ़वा के दिन हार्ट अटैक हो जाता हमारे बुढ़वा का। ऐसे हमार बुढ़वा सुता रहा, और जैसे घंटिया बजाइस ना, तैसे हम दौड़त गएन दादा। हमार बुढ़वा लागल रहे कि अब परनवा निकली कि तब परनवा निकली। दादा रे दादा, कही जा, जा कलमहिया, हमें तो आज मार ढारत रहू। और राम जाने देखनिया, ओकरे बाद यह बिध हँसन, यह बिध हँसन कि राम जाने हँसवाई नहीं। और हमारे जीजी आज आ जाए गोलगप्पा वाला तो का करबू हो? आज बहिनी जिभिया, जिभिया खब मोड़ के रखे परी, मरोड़ के रखे परी, गांठ बांध के रखे परी जानू। आज जिभिया लगाम देवे परी, का करी? एक दिन के बात है, बिहान से तो खाबे करब। हाँ, ललकी देखनहिया चल रिया दादा, सबेरे बनाए उठे, सबेरे खाए उठे, जानत है, तरई उबा जा तो खाई लिया। चल फटाक से घी हुआ तो व्यवस्था करे परी, भूज भाज के खूब नीक से चुटुक के बनावा जी, तब तो दिन भर भूखी है दादा। कुछ खाए मिली, दू चार 10 रोटी। अरे जा जीजी, तू तो भूखी हो, तो एकदम खाए पुदर गई हो। अरे जा गोरहर का जुल्फा हो, जान बा तो जहान बा, पेट बा तो अब का कहथिन, दिमाग बा, काम करत, ठीक बाटे। जब पेटवे नाई भरा रही ना, तो दिमाग उमाग, माइंड वाइंड नाई काम करत हमारे, जानियो। हाँ, हमारी जीजी, चला, अब होमिया होई गए, और चला, हमारी जीजी फटाफट तैयारी करी जा। देख रे ललकी, लाल भई कि नाई रे बहिन? अरे नाई, नाई, हमारे जीजी लाल नाई बाटे, दादा बिन उजरा बाटे। और जब तक लाल नाई होत ना जीजी, नीक नाई लागत है। खूब नीक के सोन के हवा हमारे जीजी, बिन और हवा। अरे वाह हमारे जीजी, दूध और डालवे हमारे जीजी, है दूध, दूध देखात बाटे, जाने भगवान, आज तो सेवई, सेवई का बवाल मच जाई, बवाल खाए में। अरे तब का मोटका बनावे, आ ददई शुद्ध न हो तो बेकार है। अच्छा है हमारे जीजी, बहुत दिन होइ गए हो, कुछ गाय देते जीजी बनावे, मन मनसाइन हो जात ना जीजी, ऐसा नीक नहीं लागत है जीजी हो। अरे तोरे तो आज गरियाऊ नहीं चाहे ना, नहीं जाने भगवान ये करम नहीं छोड़ था। माने हम बनावत है नहीं क्या, उनके सब गाई तो हम बनवाइबो करिए, गवाइबो करिए। चला कौनो बात ना, ये त्योहार के दिना गाय दी, हंसी मजाक हो जाई, तो मन मनसाइन हो जाई, भूख प्यास मिट जाई। है करेले से कड़बी हमारी ननदी, है करेले से कड़बी हमारी ननदी, है करेले से कड़बी हमारी ननदी, है करेले से कड़बी हमारी ननदी रे हमारे दीदी, है करेली से कड़बी हमारी ननदी। अपने ननदिया को साड़ी ले आई, अपने ननदिया को साड़ी ले आई, उसके नखड़े हजार बतावे ससती, उसके नखड़े हजार बतावे ससती। है करेले से कड़बी हमारी ननदी, है करेले से कड़बी हमारी ननदी, है करेले से कड़बी हमारी ननदी। है अपने ननदिया के कंगन ले आई, अपने ननदिया के कंगन ले आई, उसके नखड़े हजार बतावे नकली, उसके नखड़े हजार बतावे नकली, उसके नखड़े। के टारा गोरहरका, कहूँ बुढ़िया आइ सुन लिहैं ना तो जाना भगवान तोहरे सबका पित्तर नेवत दिहैं पित्तर। हाँ, का रे, तना का कहवैया है हमरे पीछे, हाँ, बतइबे हम तनी। हाँ? कुछ नाहीं सासू अम्मा, कौनो बात नाहीं, हम कहेन कि तनी मिठवा उठवा कस के ना डाल दिहे, नाहीं तो ज्यादा मीठ होइ जाई तो सासू अम्मा बोलबो करिहैं। इहे बात है सासू अम्मा, और कौनो बात नाहीं है। अब आओ देखे सासू अम्मा होइ गए कि नाहीं होइ गए, जा तू बैठा, बस अब परस के लौटे है, बस थोड़ी सा और पाक जाता न, दुधाइन दुधाइन न आवे ना अम्मा हो। हाँ जा अम्मा जा। अरे जब नाहीं सुनन तो चाहे जवन करा, चाहे जवन बहाना बनावा, सुने होई तब भद्रा उतार लेते, भूखी पियासी नाहीं देखी थे। क्या बड़का एतवार है कि का हुआ? अरे नाहीं सासू अम्मा, तोहार कुल पतुआ सुधर गए हैं, तोहर सबके बारे में कौनो गलत शब्द नाहीं कहती सासू अम्मा। हम तो मनाइत है भगवान हमार पूरा परिवार ऐसे सही सलामत बना रहे, एकता बना रहे, खुशियाँ बना रहे, भगवान बनाए रहे, माता रानी, शंकर भगवान, भोलेनाथ, गणेश भगवान, सभी देवी देवता हमरे परिवार से एकजुट बनाए रहे, देखे वाला देख के जरा करे। जाने सासू अम्मा हो। हाँ सासू अम्मा, ललकी सही कहती आटे, हमरे सब ये दिन रात मनाइत है भगवान से, सूतत घरी, बैठत घरी, खात घरी, करत घरी। हाँ, कि हमार परिवार ऐसे ही बना रहे है, जनम में यह परिवार मिले है, यह सास देवरान जेठान मिले है, मनाइत है। हम मनाइत है दादा कि अगले जनम में हम जेठान न बनी, देवरान बनी। कहाँ से हम जेठनिया है कि कुल कमवा हम ही करी थे, बगुआ रही थे। तो भगवान से यह मनाइत है कि हम देवरान बना तो ना अगुआ ना रही हम।